ए भैया, का कबाड़ खरीदत हो? हाँ, कबाड़ खरीदे बाबू। मने लोहवा भर लिया था? नहीं, सब ली थे बाबू। हाँ। हाँ। तो का का लिया था? देखो, प्लास्टिक प्लास्टिक तो हइये है। हाँ। एमहा मिल जाई मेहरारू तक तो उहो ले ली थे। मेहरारू बदल लियो? हाँ, चाहे कितना बिगड़ायल होए। हाँ। हाँ, बदल ली थे। तो मेहरारू को नीचे वाला गोड़वा ना है, बाकी दहिया ठीक बा। ले आओ मर्दे सामी। हाँ। दुइ हथौड़ी मारे भर में तो सुबह हो जाई मर्दे। भैया चलो ना, आज जौन है यह गाँव पे आज जौन है जितना हो जाए उतना लूट लिया जाए। चलो आओ तो, और देखो सामान गिरे ना पावे एक्को। हाँ, गिरे ना। और पड़िया, पड़वा, ट्रैक्टर, और मेहरारू, चाहे जौन मिल जाए भैया, बदल लियो आज। और तू खाली चेक काट्यो भैया, और पैसा नहीं दिए एक बार। हाँ, ऐसे बदल लीन जाए, ऐसे बदल के ऐसे दे दीन जाए। हाँ, तू बैठा रहो, तू ही तो हमार लड़का नहीं कहो बाबू, साथे साथे काम करत हो। केहू मेहरारू आइ जाई ना तो वो ना मना कियो कि हम नाहीं बदलब, बदल लीन जाई हो। आओ, यूपी बिहार बदल लिए अब मर्दे। हाँ, आओ। ए भैया, का कबाड़ खरीदत हो? हाँ, कबाड़ खरीदे बाबू। मने लोहवा भर लिया था? नहीं, सब ली थे बाबू। हाँ। हाँ। तो का का लिया था? देखो, प्लास्टिक प्लास्टिक तो हइये है। हाँ। एमहा मिल जाई मेहरारू तक तो उहो ले ली थे। मेहरारू बदल लियो? हाँ, चाहे कितना बिगड़ायल होए। हाँ। हाँ, बदल ली थे। तो मेहरारू को नीचे वाला गोड़वा ना है, बाकी दहिया ठीक बा। ले आओ मर्दे सामी। हाँ। दुइ हथौड़ी मारे भर में तो सुबह हो जाई मर्दे। तो ससुराल हो, लेकिन का देबो ओकरे बदले? भूजा। नाही यार, दे इतना महंग मेहरारू भूजा हम दे। भैया, 100 रुपया के एक ठो भूजा बा। हमार लड़का हो, चेक काट के बदल दी तू, हाँ। तो मेहरारू कितना दाम लगइबो? 100 रुपया वो दे दियो भैया। 100 रुपया नाही, कम से कम, अरे यार, 1 लाख रुपया तो काटो चेका। नहीं भैया, तो हमरे पास ना है। देखो, बिगड़ायल मेहरारू है तोहार, तो हमरे बस का नाहीं है भैया। तो कितना देबो मेहरारू आके? भैया, ऐसन है ना, हाँ। अगर नीक होई मेहरारू, हाँ। तो 1 लाख रुपया दे दियो। तो दिखाई तो मेहरुआ लाई का। ले आओ, तनिका देख तो ली। हाँ, ठीक है। हाँ, लेके आओ जल्दी। ए भैया, तू जौन है चेक बुका जौन है सोच के हेर आओ। हाँ, सोच के हेर आओ। ओकरे बाद में का कुल हर धरे रहो। हाँ, देखो मेहरुआ, हमार मेहरुआ। देखो। अरे, मेहरुआ। चेहरवा देख लियो। बड़ी सुनरी है हो। हाँ, तब तो पैसवा ढेर मांगत है। लाओ, लाओ, एरिया लाओ। सोवाई दी? हाँ, सोवाई दो पे। कितना देबो नहीं पैसवा, पहले बताओ। 1 लाख रुपया दे दिया। नहीं, कुछ और बढ़ाओ। 1.5 लाख का काट दे बाबू, नीक बा मेहररुआ। हाँ, 1.5 लाख काट दो। कम तो नहीं है तू, हाँ? ना, नहीं, कम नहीं बा। ले आओ, ले आओ। कुछ और बढ़ाए दे। नहीं, अब नहीं हो पा। काट दो, सोवाई दी मेहरुआ का। ले भैया, ले आओ, ले आओ, ले आओ। हाँ। मेहररुआ सुन्नरी बा। हाँ, हाँ, हाँ। एका हम बदल लिया अब। ठीक बा, ठीक बा। हाँ। भैया, चेका काट के दे। दे दो। लाओ, ये फाड़ के दे दे हमें चेका। 3 महीने के बाद जाओ, तब चेका भाजी। अच्छा। का खत्म पैसवा नहीं बा? नहीं, वो तिलरा था। तिलरा था? हाँ, तब होइले भाजी। अच्छा, अच्छा। मने पैसवा, मने मिल जाई ना, नहीं जाई तो? अरे नगद कैश आई यार। अच्छा। और जब हम तोहरे आई पहले। और अगर लोलो लंगड़ कानी मेहरारू रहे तो? सब बदली था। अच्छा। हाँ, तू है वही, मैं यह नहीं पता है। ठीक बा, तो कि वही मेरा लाई तो फिर बदल लिया। फिर लेबो वही में? हाँ। अरे यार, तू कौन में काना खोता लेबो? अरे तो बदल नहीं लेबो। भैया, मैं अब जाए दियो। हाँ। हमार टाइम ना बर्बाद करो, ठीक है? ठीक बा, अच्छा जाओ। हाँ, चलिए हम दूसर दुआर देखी। नहीं, नहीं, ठीक बा। हाँ, चलता ही। जाओ। भैया, तू बैठा रहो, हाड़ी वहाँ लाग रही यार। चलो, बैठा रहो भैया। ए, अरे मत तू हूँ यार, समझ में बैठा था मत। अब सामानवा हमार गिरिए जाए मत। पकड़े रहा ओका, दबकाए लियो, ओका दबकाए रहा। तू हूँ यार, कमर बुड़बक बिलगाट मत। लड़िका का हो मर्दे तू यार, औलादो नाई हो। अरे मर्दे तू काहे पिछवा ही? हौ निहाइते मर्दे तू हूँ कमाए बुड़बक मर्दे। मर्दे सामी तू हूँ यार, ऐस पैस काहे करत हो मर्दे? तू तनको एका देखा। अरे बोतलवा तू आई ना तो बैठा है मर्दे। लोहा प्लास्टिक। अरे हो भैया, छगड़ी बकरी, मेहरारू और ट्रैक्टर ट्राली चाहे जौन हुए, बदल ले हो सोना चानी, अबाड़ा कबाड़ा चाहे जौन हुए। ए भैया कबाड़ी वाले। हाँ बाबू। काव काव लेत हो? सोना चानी चाहे जौन हुए। बदल देत हो? हाँ, बदलीत है, डायरेक्ट। कबाड़ो कुछ लेत हो किराए? कबाड़ा भैया, प्लास्टिक प्लास्टिक है, देखो, पूरा भरे है। तो ये हमार चानी बदले के रहा। हाँ, तो बदलवाई लियो। हेलो। ई चानी हुए? वो सोना लाय दिए मर्दे। अरे, तो कै बजे लाय देबो? बिहान ले लियो मर्दे। कै बजे? बिहान 5 बजे ले लियो। बिहान तुम्हार सोना दे दिए मर्दे। एकरे बदले में सोना लाय देबो? हाँ, एकरे बदले में हम तुम्हार सोना दियब। अब 40,000 रुपया तुम्हार दियब मर्दे। तो जब हलो एक ठो और तीन ठौरा बा, तीनों बदल लायो। अरे तो तीनों काहे दियत हो? जैसे अब सोना मिल जाई भाई, वह से हमार बदल के, एका बदल के दे देबो। हाँ, हाँ, दे देब। हाँ, ई बात तो है। गोड़वा में नाहीं पहिरे हो भाई। का बदे हम मेहरारू होई, गोड़वा में पहिरब, गोड़वा में मेहरारुआ पहिरे बा। अरे मर्दे यार, तू हम कही कि जब हथवा में तीन ठौर पहिरे हो मर्दे, तो हो सकत गोड़वा में पहिरे हो। नहीं, नहीं, हम खाली हथवा में पहिरे रहे। भैया, लेकिन यह मत इनका गड़बड़ लागत हो। कवन गड़बड़ बा? देख लो, तीनों चनिया एक के है बाबू। हई देखो, काला बिलगाट है मर्दे। अरे, नगा करिया है ना। अच्छा, चलो, हम देख लेबो घरा जाए के। हाँ। 5 बजे बिहान मने लाय के दे देबो। पक्का, पक्का, पक्का। ठीक है? हाँ, ठीक है, ठीक। देखो भाई, कुछ बस दोगलईपन वाली बात ना। नहीं, नहीं, वो काम नहीं है हमारे पास। हाँ। हाँ, लइके भाग जाबो, कोनो दिक्कत नहीं है, लेकिन हम तुम्हें लाय के दे देब। ठीक बा, जाओ। हाँ, जाओ। अरे है हो, क्यों मेहरारू बेचे था, बदल लियो। ओ भैया, चानी सोना बढ़िया पड़वा। ए कबाड़ी वाले, रुको। का हुआ भैया? आइए, एक्सीडेंट हो गया, बेचे एक बार। भैया, हम ई कुल नाहीं लीत हम। यहाँ से जाए दाएं एक्सीडेंट होता है, दाएं मेहरारू मरी बा। तब भैया, हो गया का कागज पत्र नाहीं है बाबू, हम अरे, हम कागजा बनवा के तब दिए हम। नहीं तो हमरे बस को नाहीं है मर्दे। भाई लोग कुछ है दे दियो, चक्के काट के दे दियो। अरे मर्दे, हमें खामखा जेल में भेजवाई देबे। अरे हम का करब, एका लई जाके अब गाड़ी में छोड़ब, एका लई लो, तुम्हें हमरे काम का नाई बा। बनवा लो इंजन उंजन बढ़िया चली। इंजनवा एकर चलत है? इंजन एकदम दुरुस्त बा, मोबिलिया डायरेक्ट बा सिर्फ। खाली मोबिलिया डायरेक्ट चलत है मर्दे? बस। मर्दे, हमार जियरा नाई कहत बा मर्दे, हमार जियरा गवाही नाई देता। अरे एका लई लो, बहुत बढ़िया गाड़ी बा, मोबिलिया भर डायरेक्ट है। अरे यार, है ये गड़िया तनका हमर लंबी बिलगाट है मर्दे, हमार कबाड़ा बा। लंबा देख के लेहे रहन। भैया, नगद नाई दे पाए हम। चक्का दे दियो। ए बेटउआ। हाँ। चक्का जल्दी कर, या न निपकाई हम जाए। अरे भैया, ये जाओ। कौने बैंक का हुआ? ई? हाँ। आओ तब जाओ, वही बैंक का हुआ। कहाँ खुला बा? ई? गौर। ई काव छपा बा? ई मुर्गी हो मर्दे। चलो ठीक बा, बिहान आई। हाँ, जाओ। अरे है हो, केहू के पानी पाड़ा। अरे ट्राली ट्रैक्टर मेहरारू हो चाहे जौन का हो। ले रहे हो, का ले रहे? हाँ बाबू। का ले रहे हो? चाहे जौन चीज हुआ तौन बदल ली। धान लेत हो? हाँ, धानो ले ली। धान लेत हो? हाँ, धान। नहीं, शुरू करो। अरे लाया मर्दे, कहाँ चला गए मर्दे? अरे रुका रहो मर्दे, बहुत ज्यादा है हमरे। ले आओ, ले आओ। कैसे लेबो? तौल के लीठ, मतलब नपुआ ले लीठ है यार। लो, कैसे लेबो? कै लीटर है? का देबो? भूजा लेबो? भाग मार दे सामने लेके। धान भूजा ले अब। अरे धनवा तो भूजा हो। पैसा ले अब। नगद। हाँ, नगद। ई कैसे किलो, कैसे लेबो? 2 रुपया के। भाई मत दे सामने के, 2 रुपया के धान बिकात है? ठगे आयो का, लूटे आयो है? अरे मत, हम ये कोरा हमार उम्र बीत गो मते। नपुआ लेता तौलुआ? हमार नजुआ ली मते। भाई मत दे, तू तो लूटा आयो, लेकिन तो अब बेचे के बाद मजबूरी है, दे दे कहो। अरे मते, अच्छा उतार के रखिए दियो। दे दे। कै लीटर होई मते? ये? हाँ। 50 लीटर। देखो आराम से रखे, अरे मेहरारू सुताए है। अरे मते, हाँ रे दादा। का भाई? अरे हमार ससवा फूलल मेहरारू, जब मेहरारू बदल है। देख, हम मेहरारू, चलो यही बार फेंक दिया। लाओ, चेक लाओ। ये 2800 दिया है। अरे तो यार, आखिर का लेबो? हमार जान लेबो, का मते? अच्छा, जाओ। जाओ। का तू हूँ मते, वो है मेरे। जाओ। का है? यार, जाओ, जान पता है, मते सामी तू पहली बार बेचा था। नहीं यार, पहली बार नहीं बेचे। हाँ। हाँ बाबू। एक ठो बूढ़ बाटा मते बहुत परेशान के लेबो। हाँ, बदल लेबो। मर्द हुआ, मर्द। मर्द हुआ? और का? पानी मूता था? हाँ, नहीं, आग मूता था। हाँ, तो ले आओ यार, ले आओ। बहुत परेशान किए बाटे। वो दिन भर वो चिल्लावा करी, "हे, ये ले आ, हे, ले आ, ओ कई दा।" दिन भर साथ चिल्ला, तो बेच ली। तोहार बाप हुआ कि तोहार भाई? पता नहीं कहाँ बूढ़ा है ये एक ठो। ले आओ तो हम जवान तुम्हें दे दे मजे। जवान? हाँ, पक्का? हाँ यार। नहीं। ले आओ यार। उतर हो यार, ले। क्या देखो, जौन बूढ़ ला है, एकदम डगडगात बाय। अरे एकरे बदले में, सुनो, एकरे बदले में का देबो? अच्छा, मेहरारू दे दे मजे। हाँ, दे दो, दे दो, चौका बर्तन करी। ये ठीक भाई, बहुत बड़बड़ात है। ये दे दो, तो ये लोटाई का? यार, ये बूढ़वा मत कमर में लेके आयो यार। अरे, देखा तो, ये का पर लगा, हथौड़ियो मारे नहीं सोझाई मत। तब का करी, बताओ? अब ले जाए मत, डोलाओ, बदले वाला काम है बा हमार। हाँ, तो ले, बदल, बदल। ले, लाओ। चलो, आओ। चलो, बदलो, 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 एक दियो भैया, एक हटाए, हम कबाड़ है घर का एकदम। अरे कौनो बियाह ना, हमारे कुलिया पर ना, हमें मेहरारू दियो, एक बदले में। अरे मेहरारू ले जाओ, लाओ, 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 जल्दी लाओ, जल्दी लाओ, जल्दी लाओ। लाओ जल्दी से। आ, दादा, बढ़िया मिल गया। आ, ई तो बहुत वजन बाटे रे। अरे, पूछो मत। अरे, मत, हम माल ले जाए। गड़गड़ाओ ना। अगर जो उड़ ली भाई, तो बहुत ही। हाँ, छूट्यो? हाँ। चलो, तोहार आज हम दवाई, हिफाजत नहीं, मोहब्बत से खोराई मत। तू हूँ मत का सोचबो। चलो। को समझ का हो भैया, का बड़ा टेंशन में बैठा हो, का बात है? अरे भैया, कुछ कहो ना, हम मिट गए यार, का बताई बाबू। अरे भैया, एक ठो सार कबाड़ी आए रहा, हाँ, हाँ, तो का, उ बदलत रहा, का बोलते, कहिस कि सोना चांदी कुल बदल लियो, बिहान लाइब, का बोलते, 5 बजे दे दियब। और भैया, हम सोने का अंगूठी दे दिहन, और फिर चांदी का अंगूठी दे दिहन, और मेहररुओ के बिखैया दे दिहन। हाँ, अरे भैया, अब उ सार का बोलते, अइबे नहीं करत बा, और ना फोन उठावे, और नंबरो गलत दे गया रहा, चेक दे गया रहा, कहे सारे खतवा में रुपयो नाई बाटे। वो जन गोलकी टोपिया लगाए रहा? हाँ, हाँ भैया, कैसे तू जाने हो? अरे वही हमहू बहुत दिए रहे, मेहरारू बदले रहन। तो तुहे का दे गया रहा? अरे उ चेक दे गया रहा 1.5 लाख का। तब? और चेका डालन तो वो पैसवे नहीं ओकर खतवा में बा। पैसे वही तो है। अरे जयराम भैया, जयराम, का बतवा दे? अरे भैया, हमरे सब तो बर्बाद होइ गए। अरे आओ बैठो, वही कुल, वही कहानी, जो कुल बीता बा। अरे एक ठो कबाड़ी आए रहा। हाँ, हाँ, तो रहा एक ठो। तोहरे हुइयाँ गए रहा? अरे हम तो अपने दादे के दे दिहन बूढ़ समझ के कि भैया परेशान किए रहे रात दिन, और लग जाओ, का दो ठो पैरा मेहरारू सार हमें दे के मर्दे बनाई के, चूतिया बनाई के। इहे सार कहे कि बिहान लाइब दे जा। अरे लपेटे लपेटे रहा, कही थी हथवा पकड़ लो, बोले ना, बोलायो ना। हाँ। तो लेके चला गया, वो एक बोरा धान दिहन। कही थी सार बताओ हो, कही थी हम भूसी ली से धान दे दिहन। मेहरारू हमरे इतना बुरबक रही। तो का कुछ दे के रहा कुछ पैसा? नहीं, चेक दे के रहा, कही था 2800 का है, एको रुपया ओकरे खतवे में नहीं बाउंस। जवार लूट के चला गए, जवार। बाउंस अरे भैया, सबका चूतिया कि तो मेहररुए चूतिया बनी रही, कि तो हमरे सब आज बनी बनी। हमरे दादा के लइके हम का बताई, घरे रखावत रहे, हम तो मिट गए। ए बहू, घर का तो सुई बदले लायक ना आई भाई अब। भैया, वो जुग हइये ना आई है। हाँ। अब जवन कुछ रहा है, नगद बेच के वही हाथे हाथ तुरंत काम करो। अपरिचित मनई से भाई, कौनो मर्दे सारे से, कौनो सारे आओ, लाठी का मारो मर्दे सामने, बिना जाने कबाड़ी के कुछ दिहो हो। हाँ। अपरिचित मनई से कुछ लेन देन करे के नाहीं चाही। करे के चाही। हो नाहीं भैया, हाँ। कान पकड़ के अगर अपने गाँव जवार का है, चिन्हत जानत हो, तब तो लेन देन करो। अब अगर अपरिचित बा, ओका कहियो नाहीं देखियो, तो वैसे बाझे बेकार है। ओसे बढ़िया दुकानी चला जा, ले ले, ठीक बा। बहुत बढ़िया भैया। अपना ले जाओ, बेच आओ। अपना जा, ले जाओ। अपना ले जाओ, अपना बेच आओ। भैया, यही संतोख है। परिचित कबाड़ी बहुत ना यार, इनके साथ ठगुआ बा। अरे, अब ठग लइके का कीन जाए? अकिल ना जौन भाव बनाए रहे, टोपी ओपी लगाए, जौन चश्मा उश्मा लगाए, सार कहे हम तुहीं खरीद लिए, इतना बड़ा। अच्छा, चिंता फिक्र छोड़ो, वो जौन गए तौन गए, अब चलो अपने अपने काम में। लेकिन आइंदा ऐसा काम ना कियो। नहीं करेंगे, नहीं, वो ऐसा काम नहीं करेंगे। अब घरे लड़कन परिकन का सबका डांट दिया का है हाँ, हाँ। कि केहू परिचित मनई से कुछ देन लेन ना करे में बची है। जा मर्दवा, मारे मिटाइ देहो।